चला खात जा ठंडी पाला में तोहू सब खाए के। अरे राम रे राम, तनका आराम कइली। अरे राम रे, इतनी ठंडी लागत है, खात जा जल्दी जल्दी। देखा यार, अरे तई स्वेटरवा निकाल देत हऊ का, और ऊपर ओढ़े रहा तनी, नहीं ठंडी मार दे ना। हाँ, अब ले, खा जल्दी जल्दी, खाइ ले जा तुरंत बांधी घरे में। अरे राम रे, भैंसिया देखा लागत ओढ़ाए ओढ़ाए ना है इन्हें। अब चली तनी खेत देखे आई तनी, खेत ओत सही हौ कि नाय। बुढ़वा आवे ना, नहीं तो वहाँ उहो आफत करे। आ, नाम ले शैतान हाजिर। का कही रे? हाँ? का कही है? ऊ कहत रहे ना दादा कि बहुत गझिन होइ गए सरसों, ये उचाल ले। हाँ, गझिन तो होइ गया है गई। हमार भैंस गोरू ना है, ना आई है तू उपारे जवन है। हाँ? देखा हे रे, का उपारत है? आय? भैंसी बिन उपारत है। हमरे भैंस गोरू ना है? तो आय? भैंस गोरू तू पार के खियौता। और पहले देखा, ठंडी में आई है, जूता मोजा पहिन के खाँचे ही आई है यहाँ। उपारत तो दूसरे खाँचू देत है। ठंडी लग जात का तू दवाई कराइबे? ए, देखा। जूता मोजा। तो तू जब इतना ठंडी तोहई लागत रहत, घरे में बैठी हो, तू का करे आई गऊ खेते में उपारे? तू जब इतना ठंडी लागत रहत, घरे में बैठा होता, का है कुल लाद के एक झउआ चला अरे, तो हम अपन खेत देखे आए रहे। हम भैंसी गोरू के हरियर उचारे आई है। उचारे आई है, तो जेकर खड़ी खेती रहे, तो ओकर देखे रहे। उपारू जिन, नहीं तो ये गोजिए कहीं मारब, निकल जाऊ, कहत है खेते में से। तोरे देखात ना हो रे, हरियर सरियर जाए छोले चाहे, इतने शौक रहत बोए ले हो तू 4 बीघा, का करे हमरे माई है उपारे। देखा, अरे राम रे राम, मत, बता देता हूँ, चिल्ला मत। चिल्लाई ने, तोहर डर लाग है, हाँ? नहीं। नहीं, कायदे से निकल जाऊ कहत है। देख ले, ढेर ना उचारब, इतना उचारब, खाली उचार ले। हे रे हे, अब हम उड़ो, उड़ो, हम फोड़ देब ही गोजिया कहीं खाली। अब आई कान हम तो खींच के मारब। उचारते हरियर दकाए हैं, एक में में करे हैं। कायदे चली जाऊ कहत है हम, खेते में से हमरे, समझू? जौन उपारे आई हऊ। उपार का कइ लेबा? ठंडिया नहीं लागत, इन्हन के कोहिरा पानी में चली आई हैं, खेते उचारे चली आई हैं। बुढ़ा गया, मरू ना जात है, चला जा खेते। देख रे, हे, तोर माई बाबू मर जाए, भाग, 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 जब भाग, भाग, भाग यहाँ से। देखाऊ जिन हर, आवत है हम तोहरे घरे ओरहन लेके, तब तोहे बतावत है, समझू? अरे राम रे राम, बतावा कहिया कहिया इन्हन आए के कुल उपार आवत हैं। एक जने तो महारानी उहाँ सिंहासन बैठी रही है, कहीं हमरे ठंडी पाला लग जाए। आज इनहू के चलते बतावत है, जौन घरे बैठी रहत न, इहाँ नासे कुल आए उपार के ले चली जात है, और ये सब घरे बैठी रही है। देखा केवाड़ी बंद है दुपहरिया में। पतोहिया, निकल रे बाहरे। ए! देखा सुनाता ना है एकरे, का हम बताई ना, दुपहरिया दिन दुपहरिया जाए। का चिल्लात हा? का चिल्लात हा बतावा? चिल्लात है, उहाँ सरसों एक मिला आए के उपार के लेके जात हो करे, तो खेत कियारी नाहीं देख सकत है, आय? तू कथा बिदा हा? तू ना देख सकत हा? ई तो घर में घुसर के नहीं बैठे बिदा। हम का करे बिना है, हम तो देखे बिना है, यही है, लेकिन कहत रहे कि सरसों गछिन है, जाए के ओके एक एक के जौन बीचे में हउए, ओके उपार ले, आय? तो धन उपारत ना है, बहरी आई, आई, एक ओरी से उपार के लेके चला जात है रे, हाँ, आय? सही कहत हन, उपार लेत हन। तुहू के उपारे चाहे जाए कि ना? इतना हम ठंडा उपारब कि तै उपारबी? इतना ठंडा खुद ही लागत, कल के जाए सरसों उपारे। जवन उन्हन आवत ही, उन्हन के ना ठंडा लागत, तोहरे बहुत लागत हो, हाँ? हाँ, तो उन्हीं के ना लागत होए। हाँ, तो भैंस गोरुओ के लिया के ना, कहे तो चार बोरा चूनी लिया के रख दे, उहे खियाओ, जिन जाओ उपारे खेते में, चाहे जवन आवे उपार के लेके जाए, तू सब बैठ के यहाँ। लिया के रखे के चाहे ना, कहाँ ना रखा था, लिया के रखा। हाँ, देहे हउ रोकड़ा न लियावे बिना जवन बोला तू बहुत बात। जाके कमाए चाहे ना, तोहरे जैसन बुढ़वा जाए जा कमात है, तोहरे मत घर ना बैठा रहत है। हाँ, तोहरा की नाई ना लवंडिया जाए के खेते में काम करत ही, यहाँ आए के बैठी ना रहती सिंहासन लगाए के, समझू? आज हम ना जा काम करे। का कही है? हम ना जाब खेते में हरियर उपारे और सरसों उपारे। घाम उम होए तब उपरी, इतना, इतना ठंडी लागत है, कोहिरा में केहू जाए नहीं पाए। तो उन्हन के ठंडी लागत है, जवन दुनिया के मेहररुआ काम करत है, उन्हन के ठंडी ना लागत है। तोहरे नहीं लागत है, तो काहे पहिने हा जाके तो? तू नहीं जाल ना। हाँ, तो पहिने हैं, उतना पहिने हैं, तहु तो ओढ़े आई, ओढ़े, ओढ़े ना जात है, एक आध झगो उपारे आई। हमरा ठंडा लागत है, मजा। ठंडा लागत है गई। तोहार सबके तो यही बतिया है ना, खाली मुँह जबान लड़ावे तू जा, सब। बतिया, यहाँ बहस करे बिदा। बुढ़िया कहाँ गए रे? हमें का पता बुढ़िया कहाँ गए, जा हेरा। तो भाई तो का बताई ना, इन्हन तो का दिन का यहाँ आए के एक थरिया खाए, खाली खुराकी बढ़ावत है। ना चली जाइए कि चली अपने नैहर, कम से कम ससुरे नैहर जाए के खाई, यहाँ आए के खाली खुराकी। बुढ़िया चलत ही बतावत ही है। या देखा, ये यहाँ बैठी है। अरे राम रे, यहाँ हम तो थक गए। यहाँ बैठ, बैठ, बैठ यहाँ। का बैठी? बैठ, बतावत है। अच्छा, ई बता, पतोहिया से काम ना करवाई सकती? उ दिन भर सुते बिना आई हो रे। खेते में गए है, दूसरा कौनो आइ के उपारत है सरसों, सरसों फरसों। और तोन्हन का कही जात है, घरे यहाँ घूमत है, खेते में के कुल के उपारे? तोहा घूमत देखात है। अरे तो तई ना घूमत देखात है, पतोहिया से लियाइ के ना जाइ के उ सरसों उपरवाइ लेत है, दूसर के आइ के एक ओरी से उपार के लेके जात है। हाँ? तू का करत है? खेती बाड़ी ना रखाई सकत है? नजर में तोहरे सबके तो हम ही देखाई था, हम खेती बाड़ी करी, भैंस गोरू करी, तू सब का करबू, आय? भैंसी के कोयर हम नाइ के आवत है, कौनी ओर तू भैंस गोरू देखत है? हे भगवान, तई नाइ के आवत है तो उ का करता, उ सुती हन रे, आय? उ का करता? अब सुती हो तो ये कुल देखभाल करे के चाहे ना। हम तो हाँ गए रहे खेते, एक खेते में गए रहे, एक झउआ सरसों उपार के लेके आए, बाले भैंसी के नाए खात हो। उहे चीजिया हमहू कहत है, खेतवा में आए के दूसरे के उपारत आ, त लियाए के उहू के जाए के उपरवावे के चाहत है कि ना, उ सुते आई है। हम जब गए तो खाना बनवत रही। तुहू ही तरफदारी करबू ना। खाना बनवत रही, चूल्हे छोड़ा बोलबे बेकार हो हम यहाँ, समझो? जा करा करवावा, हमसे ना मतलब। हम ही कही है, अपना कुछ कहबे न करी। अरे बापू, बस कर तू। बहुत मीठ लागत है। देखा, बस। जमाना ऐसन होइ गयो, सारे मोबाइल पे चुम्मा लेत है। अरे सारे, भोसड़ी वाले, तू गाड़ी यहाँ पिछवारे खड़ी कइ के तू चुम्मा और लेत है चुम्मा, हाँ? करे सारे, एक जने के शादी कइ पछतात है, तू शादी बिना बउराइ गए है सरऊ। बाबू, हाँ? शादी ना करे खातिर, हम शादी नहीं करब। तो कैसे बतियावत रहे सारे? हाँ, कैसे बतियावत रहे रे? जुराव के ऐसे ढोकरवा धइ के मारी नहीं तोहइ, समझा? हाँ? बाबू, दोस्त रहा। दोस्त रहा? हाँ, दोस्त के चुम्मा ले जात है? हाँ? सरऊ? इतना गोदिया के तोहइ मारो। बाबू, बाबू, बाबू। चल सारे घरे रुक, आवत है हम, चला।